चौकीदरवा, कहाँ गइस रे? बहुत कमीना चौकीदार है साला, दिन भर ताला भर के साला इधर उधर दारू शराब पियत है। कुर्सी निकारत तो बैठित। सुबेरे से दौड़त दौड़त हालत खराब है, बेटी चोदऊ दिन भर गायब रही है, हरामी सासुर। मोबाइलियो अंदर में धरा है, चार्ज पर लगाए रहने, फोन करी। नमस्कार साहब। नमस्कार। और का हाल चाल है? बढ़िया है। तुहीं के सिपाही हो? हमहीं सिपाही हन साहब, गएन हा हल्का मा। कौन हालत बना के रखे हो? अब्बे है, जस्ट पहुँचन है। चौकीदार जौन है, बहुत बड़ा बदतमीज है, शराबी है साला। तो का हटाओ ना। अब पता नहीं कहाँ ताला भर के गायब है। नाहीं तो हमरे रहत में यही में ना होइ पाए, का बताइ दीत है। मोबाइलिया साहब अंदरवा लगाए रहे। हाँ। अब मोबाइलिया हो तो फोन पकड़ लगाई, बुलाई तोका हम, अब का करी? का करी, का करी? सुनो, हमें हुआँ से पता चला है कि तोहरे इस एरिया में बहुत चोरी होत है। मोबाइल के चोरी बहुत होत है। कौन मेर के तू भाई ड्यूटी करत हो कि यह मेर के सब परेशान है? चौकी इंचार्ज के ट्रांसफर होइ गए कल हियाँ। हाँ। अब का करी हम? वह नाई देख पाव रही पाए, हमें भेजा गया है। अच्छा, पर्सनल? पर्सनल? अरे, जितना जने हैं उनके नसिया झाड़ ली अब हम। तब बहुत बढ़िया है साहब, अब हमहू तो हूँ। हाँ। चल के का जौन है देखी सुनी, पकड़ लियो, ऊ मार मारो कि बिल्कुल यार, औकात में आ जाए सार लोग। स्पेशल यही के लिए है ये हम। कई कंप्लेन लिखा धरा है। अच्छा। बीसों कंप्लेन लिखा रहा, सब ऑल टोटल मोबाइल के खाली चोरी। सिर्फ मोबाइल के चोरी। सिर्फ मोबाइल के चोरी। ना जानी कहाँ से गुंडे चला आए, आतंक फैला है पूरे अपने यह जौन है हल्का में यहाँ। ए भैया, चप्पल दिखाओ। चप्पल चाही? हाँ। कौन चप्पल लेबो? अरे लाओ कौनो बढ़िया वाला। चप्पल ले सारे, धर, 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 धर। ई ना ठीक है भैया, भाई कत्तो बेकार लागत है। ना ठीक है? ई ना ठीक है। दूसर लेके आओ, दूसर। दूसर लेके आओ। और बढ़िया वाला कौनो ना है? हाय, हाय। बा, मऊहा उहा ना चाहिए मौका फूल। तब क्या चाहिए? ना है भाई, लागत यार इनके सामान में। ना चाहिए भैया, रहा दो, जाई थे ना। ना लेबो? सारे चप्पल हो ना ली। ये मोबाइलिया हमार हो। मोबाइलिया ही धरन रहे। मोबाइलिया कौन ले गया हो? ये नहीं दुइ मिला आए रहे और तो कोनो लइके गबो ना किया, ना कोनो अइबे की है मोबाइलिया लिए। ऐसे हमरे गाँव में चार मोबाइल चोराए गए हैं। अब जाइत है पुलिस कंप्लेन करब, सारेन का छोड़ब ना, वैसा ना कि नहीं, लेकिन हम करब जरूर पुलिस कंप्लेन। साहब, नमस्ते। नमस्ते। हमारे यहाँ कंप्लेन लिखा, हमार मोबाइल चोरी होइ गए है। मोबाइल चोरी होइ गए? हाँ साहब, मोबाइल चोरी होइ गए, हमरे दुकनिया से मोबाइलिया चोरा ले गए। अरे सिपाही, कवन मेर के हुअत? जैसे तोहरे दुकनिया से मोबाइल चोरी होइ गए है? हाँ, दुकनिया से आए रहे चप्पल खरीदे को। अच्छा। तो चप्पलवा देखावत रहेन। हाँ। दुइ मिला आए रहे, ओकरे बदिया मोबाइलिया जैसे चप्पलवा लेके गए अंदरवा धरे, फिर लौट के आए, फिर कहीं दूसर देखाओ, लौट के आए तो वहीं मोबाइलिया नहीं रहा, ओकरे बाद दोनों मिला भाग गए। कैमरा नहीं लगवा, सीसीटीवी? नहीं, कैमरा तो नहीं लागे। अरे यार, कौन मेरे जमाना में सब लगवाए रहत है? ये के जनता लोग चूतिया है यार। कैमरा जरूरी है दुकान पर। साहब, अब मोबाइलिया कौनो जतन 10 लाख के भर्ती लगाए होबो। हाँ। 1 लाख के कैमरा लगाओ, कह लो का औकात ना है। तब का करी साहब? जैसे चेहरा ओहरा कुछ चिन्हे हो? हाँ, चिन्ही तो चेहरवा। हाँ। हाँ। तो चेहरा चिन्हे कैसे होइ जाई? अरे चेहरा चिन्हे साहब, पूरे हलकवा में, पूरे हलकवा में बच्चा बच्चा चिन्हित है। हम तो कबर में गाड़ा हो एखन नहीं बहो। एक ठो पातर पातर है, लंबा मुंह का, एक ठो गोल गोल मुंह का, करिया करिया है। और बाहर के हुए तब? अब बाहर के हुए तो संकोच है। तब का उड़त हो? साहब, तू ही पता लगाए सकत हो, कुछ करवाओ साहब। हम जुगाड़ करीत है, जाओ तू। हम जाई। हम करीत है। ए, का नाम हो आपके? हमार? हाँ। जोखन। जोखन, ओका नोट कर ले। पूरी बात नोट कर ले हो अम्मा। हम जाइत है। अब खोली पल्ला तब। साहब नमस्ते। ठीक है, जाओ। हाँ। जल्दी से जल्दी कार्रवाई होई और पकड़ब जरूर। यका कौनो मेर करो, बहुत दबाव ऊपर से आवत है। एक काम करो साहब। हाँ। अब चौकीदार का तो भरोसा ना है कब आवत है लौट के। हाँ। जैसे थोड़ा ऐसे एक गांव हट के कच्ची दारू बनत है। तो जैसे साले हम दारू पीत है, मारब एक ठो। सुना जाए बतिया, जैसे वो महीनवा में यहाँ अच्छा। भेज देत है, तो मुर्गा दारू उसे चल जात है, तो ओका चले दीत है, वहीं चौकीदरवा जाए जाए फ्री पावत है। हमेशा पिए खाए क्या तू करत हो? हमरे रहत मा ई सब ना होइ पाई, दारू, ई सब बेचे वेचे वाला। कहाँ से मेंटेनेंस खर्चा आई? चलो, यही लागे छापा पर के ओका सारे बंद करवाई। ओका छोड़ो, पहले ई जौन आगे है, जौन देखो। यार, लागत है इसी सब यार सिस्टम में गड़बड़ के, और सब सही हमहीं करे के परी। वो सब छोड़ो साहब, चलो चली, हेका पहले मोबाइलिया वाला देखी। चलो। चोर पकड़ी पहले। हाँ। वो दारू सारू, ओका सब पता है हमें, जब चाहबो जब पकड़वा देबे। चलो। चलो। चल गाड़ी चला। बैठो साहब। देखो साहब, मुँह मा ना लागे। का होई भाई यार, कौनो होतो ना है, आज कौनो जुगाड़ हो ना है लागो, दिना तो है ही गया। हे, कौनो आवत है। हे, रोक सारे, रोक, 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 रोक। भैया, का चाहिए? मोबाइल ला। मोबाइल ला। मोबाइल निकाल, निकाल सारे, निकाल। ना है भैया, ना है। निकाल मोबाइल, मोबाइल ला, मोबाइल ना है बड़के भैया। मोबाइल ला सारे। अरे तो काहे चोरावत हो भैया, हमार का बिगाड़े बड़के भैया? पकड़ साले का। उठ, भोसड़ी। भैया, छोरा रहता है। हे साला, हाँ? मोबाइलिया हमार छोरा रहता है। इन्हीं को छोरा रहा है? हाँ, कितना बड़ा गुंडा है? कितना बड़ा गुंडा है? छोड़ दे, हाँ? छोड़ दे। कितना बड़ा गुंडा है रे? वाह, वाह, कब पकड़ो जाए का? का नाम हो का साले का? ओकरो उठा रे। कितना मोबाइल चुराए थे? साहब, हमें मारी अब नहीं। ना आज। कितना मोबाइल चुराए रे? हमरे रहत, हमरे रहत, हमरे रहत मा, हमरे रहत मा चोरी। उठा साले, ले चल बंद कर। रहा दो साहब, रहा दो। उठा, डिग्री दे, बता तेरे समझ में आई। कितना मोबाइल चुराया आज तक? अबे यार, शुरू करेन रहा। शुरू करे रहा, यस ना मानी। शुरू क्यों रहा? शुरू क्यों रहा? रहा दो, रहा दो, रहा दो। आज साहब, रोको ये। मुताए लिया। हियाँ बताई, चिल्ला। सुनो, सुनो, इसे आओ। छोड़ दे। कौन गाँव रहत हो? हम यहीं रही थे साहब। कहाँ रहत हो? यहीं रही थे साहब। चौकी पाओ, कंप्लेन करो, लेके चलो, चौकी चलो। चलो साहब। हमें मारी नहीं साहब, बहुत मारी। चलो, चलो, अब इन लोग का देखो कौन हाल करी था। अब तोहरे तमीज ना है, मारे के हिमेर के कबलुआ जात है। मारे तो ये हिमेर मार दियो ना कि हग मूत मारा कराए। अच्छा, रुका रहा साहब, परेशान ना हो, हमार मराई आप देखे ना है। अब कौन हाल करी था इनके, चलो चौकिया बताई। छोड़ दो साहब। ई बंदूकिया छोड़ दे। है भाई धीरे। अरे बंदूकिया देखी कि मुलजिम देखी? अरे तो बंदूक होई, इज्जत करो, शस्त्र होई। और साहब एक जने भाग गए यार। फुका टांगो साहब, आप टांगो। चला गए साला, ना ही मार देते, इनकाउंटर कर दी। छोड़ दो साहब। बैठा रे, हम नहीं चले। हम एकरे बैठे थे ना। होपे बैठ। ए साहब, गाड़ी घुमाओ। बोलिए, जूता छितराई जाबो। नहीं साहब, बिनु मरिया हम। ओकरे लेके बैठो। ला, हम पकड़ रहे थे। एक ठो मारब साले, उ तोहरे औकात है चलावे बंदूक। चल। अरे छोड़ के धाई लियो। घुमाओ साहब, गाड़ी घुमाओ। चलो, आज पता चल जाए, रुका। अरे चलो, कार बे। आगे चलो, चौकी पे चलो। चौकी चलो, मिली तो चलो, आगे चलो। बैठ, बैठ साला। अरे बैठइबो कि भागा हो यार? चलो इसे। बीच में बैठा साले। बैठ। बैठो। अगर मेरे कितनी रखो। साहब, आ जाइए। चलिए साहब, चलो, चलो। जो गड़ा था साहब। गड़ा दियो। चूतिया उतिया हो? जय राम। अब ये वहाँ मिले हैं। देख यार, कैसे देखत? कितना मोबाइल चुरायो, ऐसे बैठ के बताओ। आज तक जब से चोरी करे लागे हो, कितना मोबाइल चुरायो? कहे थे साहब भैया। कितना चलाई? इधर निहुराओ साले का। अब भैया आज दिन शुरू कर, बताओ। अब देखो। आज दिन शुरू किया और बीसों कंप्लेन रखा है घरा में यहाँ। बताओ, बताओ, बताइए। कुल मरे हमारे नाम इनके है। एक जने पकड़ जात है, पूरा वसूल कर लिया, बीसों मोबाइल लिया। बता। जाने रहे हो। अभी एक एक जने पूछो तब तो बताए। ए साहब, बता। बचा ले। बचा ली? 100-200 ले। बचा ली साले, बचा ली। कुत्ता साले। बैठ साले, बैठ, बैठ। छोड़ दे साहब, छोड़ दे। साले हरामी, हमरे एरिया में चोरी करी। हट्ठा कट्ठा साले, मजूरी कइ के ना खा सकत हो। ए, एक काम कर, सरसिया गरमाई लाओ तो बुठो पछुआई साले के, तब ई कबूली। गरमाई के लाओ। तो बताओ साले कौन रहा? के? जो सथवा भाग गवा। हमार भाई हुआ है। तो उठ, बैठ साले इधर, बैठ तो बताई, बैठ, बैठाओ साले के यहाँ। पानी ना रे, दे दे, ना मरवर जा। बैठ ऐसी। का नाम है रे ओके? देखा रे। नाम ओके, मोबाइल चलावत है? फोन लगाओ। नंबर बताओ। अब तू ही बात करेउ और नॉर्मली करेउ, बुलाओ का कौनो बहाना से। दम अपने मोबाइल लगाए साहब। बैठो, इसी बैठ जाओ। लगाओ। अकेल चले के कहत है? अरे साहब, तो हमें नाहीं मालूम है साहब। 2 महीने नहीं कर सकत हो? ये हरामी है, चलना रात को कम। फोन लगाओ। फोन लगाओ, फोन लगाओ। एक झापड़ मारा साले, नानी वानी मर गई, यही पे पे करे हो। बिल्कुल रोज ना बतवाओ। चूतिया साले। बढ़िया बतवाओ, जस बतवा रहे हो। हाँ भैया। नाहीं मारे तो तीन डंडा कुल छोड़ दे। हाँ, आओ ना, फिर तो शुरू करा जाता है। हाँ, मोबाइल वाला आओ। कहूँ अड्डा बताओ, बुलाओ। कहाँ बुलाई? चाहे जो ना अड्डा बुलाओ। चौकी अब तो आई नहीं। चौकी अब ना आए। तो कोनो अड्डा बुलाओ, बताओ ना, ओका कि यही जगह पाओ। लोकेशन भेज दी, तब का पता चला। अरे साले, कितना बड़ा करे चोरी लोकेशन भेजत हो, तेरे पढ़ा लिखा होते तो आज चोरी ना करते हो। सीधा साले बताइ दो कि चौकी अब चला आवे, बस। हाँ, कह दो साहेब अपने मताहत है, वह कहीं नहीं कि आओ करो चोरी चकारी, लेकिन हमें हत्ता दियो। वह दौड़त ही है, हम ही मेरे के ट्रिक आजमाए ना। नहीं, नहीं, सही है। तब मतलब? हाँ भैया, अरे यहीं रहे ना भाई, छोड़े ना है ना, छोड़े कहत रहे। हाँ, तो वह अपने मतलब अपने वहाँ होइ गए, अपने साथे ही। हाँ। आओ, चोरी चकारी करो, लेकिन हफ्ता दे दिया। हाँ। हफ्ता 2000 रुपया दे दियो, जाओ। हफ्ता 2000 दे दियो और चाहे जितना चोरी करो। वम्मा ना कसर रहा है बस। हाँ। आओ, आओ। आवत है? आवत। तब तक एकर का हो? नहीं, चुप पर बैठा रहो। नहीं, अइबे न करी, सुन लिया हो जा। वो आ जाए, तो दोनों मिला कहीं है, यक्कन चपदाई का, एक लात एका मारो, एक लात एका मारो। होका मारो, मोबाइल दे रे, मोबाइल निकाल। मोबाइल दे। ए, हमार मोबाइल निकाल बे साले, मोबाइल निकाल। मोबाइल रखो। प्लीज कहो। तो हम जाई साहब। मार भी एक झापड़, मुंह मार दो। नमस्ते। चल ले, चल गोबरा। पकड़ भोसड़ी के। मार, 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 चोरी करबो। साले, कितना बड़ा गुंडा है रे। हे का साले मुँह पे उड़ा के देखा था चुअर घसा लेके। कुत्ता साले, सब का पकड़ो, सब का लाओ। तू लुकाए, लुकाए छुट्टी, चल साले, चल, बाहर चल, बाहर चल साले, चल, हट, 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 सार, हट। बलाए के हमहू का बजवा दी सार। साले। यह मना कहा था ना, ऐसे टकरा दी, मर जाओ दोनों भाई, छुट्टी हो जाए। तेरे बाप का क्या नाम है रे? चिरौजी। कहाँ रहा था चिरौजिया? घरे। का करत है? कुछो ना, अरे वो गन्ना गोड़त है भाई। और तोहरे लोग कहीं चोरी करे, कहीं नहीं कि वो गन्ना गोड़े तोहरे चोरी करो। तब पकड़ के गठिया मारी तभी कबूली साला, और जहाँ जहाँ चोरी पूरा कबूल दियो। ओ, हुआँ वाला मुर्गी चोता लग के 10 मोबाइल गायब है। सुन। चला रहा था। ओका मारो, ओका मारता। अरे रहा जो साहब यार। फट, बैठ, बैठ। साले कहाँ कबूली? बैठ रे, बैठ, बैठ, बैठ। कहाँ चोरी करी सी? बैठ साले। हे, हे जुल्फी, वो मुर्गी जोतना 10 मोबाइल गायब है, ऐसे पकड़ के ना उखाड़ लेना, बताए दो कहाँ कहाँ चोरी भा है। वो सब हमरे नाई करे ना। मुर्गी जोत मा 10 मोबाइल गायब है, केकरे अंडर मा है? हमरे के अंडर मा ना है। वो जोखना है, पिछवा हम खड़ा, जैसे न कोई मारी गटैया भांचे से पूछ। जोखना, जो निठू वो के दुकान के है चप्पल जूता के, होके मोबाइल गायब है, अबे जल्दी। कल यहाँ कंप्लेन लिखाई गवा है, कहाँ है मोबाइल? हम का लड़वा जानी, हमसे का ताकत ही रे? कहाँ रे? वो का सब हमरे ना जानी। अरे! मार, मार साले। अरे, रहा जो साले। ना जानो तो, ना जानो तो साले। बताई दे कि ना बताई दे? हम ना चुरावे दुकान। बता साले। बता। कहाँ रे? बता। कहाँ? अब्बा ही परी अब्बा है। बताओ। रहे दो। बताओ साले। सीधा खड़ा हो। बैठ। कहाँ है मोबाइल? ले आ रहे, ले, ढोआ ले लियो, कहा तो कहाँ है? नाहीं, नाहीं, जौन 10 मोबाइल हुआँ मुर्गी जोत मा चोरी भय है, और जोखन का मोबाइल कहाँ है? जोखन वाला? हाँ। ये नहीं ले आ रहे। करे? वका तो बेच के पी गए दारू। चप्पल खरीदे के रहा ना? दारू पी के, दारू पी के, दारू पी के, अरे दारू पी के। चप्पल खरीदे के रहा? चप्पल। जब चप्पल खरीदे गए हो, चप्पल कहे हो, हमें नाहीं पास है, ऐसा ऐसा दुनिया का बहाना बना के मोबाइल ले लियो, चला आयो। या ये साहब ढीर रहा चोराई के। करे तो चोराए रहा? ई नहीं कहे ना कि दुकान हम जाने तो वही चलो। डर नाहीं लाग साले। तोरे आतंक फैलाए हो। ई साला चिल्लाते ना है, बताओ, ई ककरे दीदे में दर्द ना है। मार साले कस के। ये लाओ डंडवा दे साहब, चिल्लाई कैसे ना? अरे भाई, भाई दो यार। ए, साहब। अरे। बताओ साले, बताओ, बताओ। ये जो मुँह मर जा बुजुर्गता है। कहाँ है रे मोबाइल? बताओ साले, बताओ। यार, यार, कैसे कौन मोबाइल? ए, मोबाइल बता रे, मोबाइल बताओ। हे, साहब, वो सब बिक गए। सुनो, हे, इतना ठेकेला दाग दे सारे इनका। यही पिस्टल होता है। बताइबो कि रुका रहो। राजा साहब, राजा। कबूल दियो ना, जौन है, जाने रहे हो। सुनो, लिखा पढ़ी कह दियो, दाग दीत है, कह दियो इनकाउंटर में मारा गया। ए, धरा दियो, धरा लेके आए थे। कहाँ है? घरे धरा। कै मोबाइल है? कै मोबाइल? नौ ठो। नौ ठो है? हाँ। और एक ठो? एक ठो ही बेच के दारू पी गवा। कै रुपये बेचे रहे रे? 4500 का। केकरे हाथे बेचे रहे? ये तो चोरी माल खरीदत है, वही का बेचन। देखा तो डंडवा ना, जुरता पड़ी भाग दे रहा है, साफ साफ बताओ। नसिया तो तहार अब टूट जाई, बाप का करे बुलाओ। हाँ? बाप का बुलाओ, बुलाओ साले। कितने के बेचे रे? 4500 का। केकरे हाथे बेचे? अरे मिला हुआ है, चोरी माल खरीदा। अरे यार, के बाप का बुलाओ। लात हो। नंबर बताओ साले, हम मिलाई। बताओ नंबर। नंबर बोल ले। 74। हाँ। 79। हाँ। 11। हाँ। और? 3। हाँ। कितना रहा रे? हम नहीं जाने। दबता दिया रहा है। 3 के बाद 19, 19। हेलो। हट्ठा कट्ठा हौ तोहरे। मुर्गी जोत से चौकी से बोलित है। तहार दोनों लड़के चोरी में यहाँ बाज के बहुत मोबाइल के चोरी कर रही इलाका में। ए बप्पा, बचा लिया। फट से आओ चौकी पे, तो बताई। मजूरी करो सार लोग, अगर ईटा गारा दियो तो 400 रुपया रोज पइबो। तो गान ना। के चोरी चकारी सिखावा रे तोरे कुल का? हमरे बाप। बाप तो सिखाई नहीं। चोरी कइ पइहैं यार, चोरी कइ पइहैं, हमरे इलाका में चोरी कइ पइहैं। नमस्ते। के हो? का नाम है? चिरौजी नाम है। ये लड़के तोहार हुए? नहीं साहब। जो डकरवा हुआ है। ये हमारे पप्पा हुए। हाँ, ये हमारे लड़का छोटका ना हो। का बा साहब, का बा? अरे, का बा साहब? कौन ने लड़का पैदा करे हो? अरे साहब, अरे साले, का बा? का बा साहब? नहीं, नहीं, चोरी करत है, पूरा इलाका गंधुआए है। का बा? बैठ, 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 बैठ। चूतिया साले। ये सिखायो है कि चोरी चकराई करो? कौनो नीक चीज सिखौते हो कि चोरी चकारी सिखायो है? 10 मोबाइल सालन के अंडर में है। का भाई? मारे ना। काहे मारे? मोबाइल चोरावे पकड़ गए। मोबाइल चोरावे? बेइज्जत करवा डरबो, मार डारे तू। क्या कर रहा? तू ज्यादा ही ना दिखाओ कि तू मरबो तो हम मान जाबे। उ इलाका ना हुए, ऐसे ना छुट्टी पाई गई है। चलो बैठो इधर। का भाई रे डकरवा? का भाई, का पियल के नसिया पियल के दिन और का? नसिया फेल कर दी तो मोबाइल कौन लावे जाए रे? कौन मोबाइल लावे जाए? कहाँ रखा है? ये सारे असनाए मन। अरे हरामी। साला खून निकाल दिया मुझसे। का बा साहेब? गोबरा? दतवा टूट गया साहब। हाँ? दुई दांत टूट गया। अच्छा हुआ साले का दांत। एमे नहीं मारे रहा साहेब। नहीं मारे रहा? अरे अभी हमें साला पूरा इलाका बदनाम कर दिए सी, चोरी कइ कइ कइ। सुनो, अगर ये जाने के लिए नहीं तैयार हो रहा, ओका पकड़ो साले को, हुक दांत तोड़ दी। कौन उठ रे, उठ। मैं जाके ले रहा। उठ बे। जाए साले। सीधा साले घर पर जाओ, लेके आओ ना, तोरे बाप का, तोरे भाई का इतना गोली मार देब ना कि केउ ऐसे कामे नहीं है डॉक्टर कि कहाँ कहाँ गोली लाग। जाए। जा साले, फटाक दे लेके आओ जल्दी, ठीक है? जा। अस्पताल ले चलो हमें। अस्पताल? न मारो साहब। या न मारो साहब। अस्पताल बैठा साले के। ए, एका घेरा वाला ऐसे बैठा। साहब। यप्पा बैठा, यप्पा। वैसे बैठ जा ना, दुइ डंडा पर ये बगड़िया पे चल साले, पा जाबो। बैठ, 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 बैठ। पकड़ो का, इसे लाओ। बैठ, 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 बैठ। उठ रे, उठ, चल बैठ। उठ साले। साहब। बैठा उधर। ये साले सब नेखड़ा बनाते हैं साले। बैठ साले। गोबरा, ओ गोबरा, बहुत मार दियो साहब। अरे यार, हमारे पास दर्द वर्द नहीं है चोरों के लिए, हरामी साले। खूनो खून निकला था साहब। अगर वो मोबाइल लेकर नहीं आया तो अभी ये खून उगल रहा है ना, तुम्हारे गांड से खून निकलेगा साले। न मारो साहब, एक आप रहा है, मोबाइल लेके आई तुमने। हाँ, तो लावे दियो ना। अबे कुल कहा रहे हम जाए थे पढ़े, जब चोरी करे सिखाया रहा तब ना जाने रहा। साहब, ये कुल घरा बता के पढ़े जाए थे। सिपाही, देखो मोबाइल, साला कितना मोबाइल, 50-50 हजार का, 30-30 हजार का, देखो रखो मोबाइल। साहब, रखो उधर रखो। कैसे मोबाइल साला चोरी किया था? रखो। सबका बुला के दे दी। रखो उधर, देखो। चलो, चलो घरे। अब भाई हम का करब तोहरन का। मरवा। कहाँ? घरे का? घरे जाबो? घरे जाबो? नानी घरे आयो है? कि हुआँ जाबो, जहाँ जाए के रहा? नहीं साहब, रहे दो। छोट वाला लड़के हैं, माफ कर दो। लाओ, लिखा पढ़ी करो साहब। और भेज दिया जाए। साहब, माफ कर दो। माफ कर दो। छोट वाला लड़के, हम नाहीं करिए ऐसन गलती साहब। कौन गारंटी? अरे, अब गारंटी हम ली थे साहब, इनके कैसे गारंटी लिया? अब गारंटी ली थे, अब इन्हें कुल काम नाहीं, कौनो काम नहीं, कुल का परदेस भेज दिया अब हम। बतवा ले रे। परदेस भेज दिया इन्हें कुल का साहब। ये बताओ हमें, केकरे पावर से तू चोरी करावर रहे हो? हम चोरी नहीं 10 मोबाइल, नौ मोबाइल बरामद है, कितने का है? 1 लाख के मोबाइल है। अरे साहब, हमें ये कुल घरा बताए का रहे कि हम पढ़े जाए थे। कहाँ पढ़े जात है? कुछ कापी किताब बस्ता है कुछ दिहो? ये कुल कारे बैग अपने वो दोस्तवन क्या सब गलती, पूरा गलती बाप के होत है, अगर लड़का बिगड़ायल हो जाए तो। ठीक है, ना सिखाओ, सब पता है हमें। साहब, हम नाहीं करवा रहे चोरिया, माफ कर दो साहब। अब होई का गलती बने तुरंत। एकरे पहले मोबाइल बेच बेच कितना रुपया तुम्हें दीन ओका बताओ। हाँ, ये हम ही कुल से ले ले और 100-100 रुपया रोज लिए रहे। वो सब एहमे ना बताइबो। काम के बात बतवा को बतवा, और ना लिखा पढ़ी के भेजो, ये ज्यादा बकचोदी ना करो, हम वही मेरे का ना है। बतवा को जो बतवा। डंडे से बतवा। तनको अगर ऊट पटांग बोले, दियब सड़ाक दे जुरते गंड़िया पर। तो वो बतिया बतवा लियो अपन। बहुत दिन से तोहरे लड़के चोरी चंगराई करत हैं। हाँ सर। हमें पता है, 20 कंप्लेन रखा है घर में लिखा। हाँ। अंदर। हट! औ ये मुर्गी जोत मा, जांघा जोत मा मिलाई के बहुत मोबाइल गायब हो चुका। और सब बेच बेच यही तोहरे दोनों लड़कन के अंडर मा है, ठीक है? और अगर माडवाली करे के है, ठीक है, तो 5 लाख रुपया दिए के पड़ी। साहब कितना टाइट है पता है ना? कुछ कम कर दो साहब। एक पंच मा दाँत टूट गवा है। हाँ, ये पैसा साहब। और अगर एक पंच उन्हों पर जाई ना तो उन्हों दतवा टूट जाई, और एक पंच अगर तोहरे पर गए तो तोहरो दतवा टूट जाई। माफ कर दो साहब, ना माफ बिल्कुल ना हो पाई। समझ जाओ। नहीं साहब, माफ कर दियो। लिखा पढ़ी कइके भेज दिया कि तीन जने मारा गए। मेरे बचा लो साहब। कुछ चांसे ना है, अगर 5 लाख रुपए की व्यवस्था हुआ है तो छुड़वाई लेके चला जाओ, और नाहीं तो फटाक दे कागज कंप्लीट करी भेजी। तो कुछ कम ही कर दियो। एक सिक्का नहीं कम हो पाई, सीधी सी बात। कहाँ ले आई पैसा साहब? खेत है? है, 10 बिस्सा है। बेच के अरे लाओ। यार, क्या यार? बेच के लाओ, कहूँ से लाओ, जमानत लिखा पढ़ी। मतलब है। अगर छुड़वाओ तो पैसा लेके आओ। ए, लिखा पढ़ी कर, लिखा पढ़ी कर। साहब ना है, बाहर चलो। लिखा पढ़ी कर, हे। साहब। लिखा पढ़ी कर। साहब। जे क्लास लिखा पढ़ी कर, भेज दे सालिन का। वो ना लिखो, वो लिखो, साहब। तीनों का सारे लिखो। छोड़ दो लड़का। वो सब काम ना है। छोटुआर है वो साहब। कहीं सुनो, वो ना आवा। तब जाओ। ठीक है साहब, कोनो व्यवस्था तुम्हें ज्यादा लागत है 5 लाख? हाँ साहब। हाँ, साहब, तो सुन, ए, कितने देर में आवत हो? एका ले जाए दियो, एका सारे के ले जाए दियो। उठ रे, एका ले जाए दो। घंटा लागी साहब। एका ले जाए दो, का कलुआ बैठा रह दियो, जा। 2-3 घंटा नहीं, तत्काल पैसा लेके आओ। 5 लाख चाही, चाहे घर बेच लाओ, चाहे खेत बेच लाओ। ठीक है, लेके आए थे साहब हम। जल्दी लेके आओ। अब पलक निगाह हमारा। तमीज सिखाई दिहो। कल यहाँ जाई। वो कल ले जाओ। ए, चोरी चंगरे जिंदगी में किहो ना, एक बात जाने रहो। अब वही दुई दाँत टूटा है ना, जिंदगी ना हराम हो जाए साले। लेके आओ। ए, पकड़ साले, पकड़, पकड़, मार, मार। पकड़। का हो रे? कहाँ है रहा? कहाँ इधर जात है साले? ये हुरवा मुँह में पेल दिए पर चला जाबो। बैठ ऐसे। ऐसे बैठ, ऐसे बैठ। ए, फोन लगाओ दुकान वाले लगे, मोबाइल लेके जाए। यही में से लगाई दी कोनो में से। हेलो, कौन, जोखन? बिगाड़ू बोलित है चौकिया से, बिगाड़ू सिपाही। आओ, मोबाइल मिल गया, ले जाओ, जल्दी आओ। आवत है साहब। हाँ, आओ, कर दियो मोबाइल लेके। देख लो, चीन्ह लियो, जौन मोबाइल हो, दे दियो। बर्फ ना है, कौन सिल्ली ऐसी? और ये सब चल के हल्का में ही। अच्छा। दे दी पूरा। हाँ, ओका चल के दे दियो। ओका रखे का फायदा है? दे दियो का ऐसी। साहब नमस्ते। नमस्ते। का हाल है? ठीक है, वह मोबाइल खातिर फोन करा। मोबाइल मिल गया था। कौन मोबाइल है? हमार मोबाइल देखो। या। यहाँ लाओ इसी। देखो, ये मम्मी की कौन? ई ना हुआ, और है? ई के? हाँ, या, अच्छा, वाला। ये वाला हुआ? ये वाला हुआ। ले लियो, सुनो, बताए दीत है। हाँ। सीसीटीवी कैमरा अबकी जब तोहरे दुकान पर आई इनके साथे, तो लाग देखी। लाग जाए साहब। हाँ। कल ही लगवाई दी। हाँ, तो ठीक है, जाओ। हाँ, साहब नमस्ते। हाँ, नमस्ते। सुनो, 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 सुनो। हाँ। और अगर कोई के हो बैठ साले, आगे इधर बैठ। जैसे तोहरे गाँव में चार पाँच वाला और गायब है ना, तो ओका बताए दिहो कि यहाँ ले जाइए। ठीक। हाँ, नहीं तो अब आज दे दी थे गाँव में। ठीक है? ठीक। जाओ। ठीक है, आवा जाए साहब, वहीं दे दिया जाए। ठीक, ठीक, ठीक। हाँ, जाओ। ठीक। का भरे, पैसो लाए? बतवा। हाँ साहब। हाँ? लाए। निकाल। ए सिपाही, ए, पेशाब के का आई था, तू देख लियो। ठीक है, ठीक। एक, दो, तीन, चार। बिकवाए डारे सार घर के चोरी कइ के। बिकवाए डारे। लियो, बेच दिहन जौन रहा, लहसुन धनिया बोए को हो। तोहरे दोनों भाई मिटाए डारे हम। चली बप्पा। चलो बप्पा, चलो बप्पा। जिंदगी मा, जिंदगी मा इन्हें लोग का तमीज सिखाए दिहो। कायदे जहाँ रहिहैं, इज्जत से रहिहैं। कमाओ भाई। हाँ, कमाओ है। पूरा 5 लाख फाइनल। एका बताए दीत है ना कि बाप हो तो बाप घर परवरिश दियो इन्हें सबका, ठीक है? अरे साहब, पढ़ावा रहन इन्हें सबका, स्कूल भेजी था, घरे बता के आता है कि बप्पा स्कूल जाई था। तो कौन मेरे बाप हो कि हुआँ स्कूल में यहाँ ना चक्कर जात हो? चला जाते कुल। अटेंडेंस ना देखे चाहे जाए के हुआँ। अरे साहब, मेहनत मजदूरी हम करी थे, अपन ओका करी कि इन्हें कुल के पीछे घूमी। अगर अब से देखेन, जिंदगी लौड़े मिलाए के दोनों लड़कन का है। और तहार तो बुढ़ौती में है जो हाँ, हाँ करत हो ना, पता चली। ले जा साले, हट, हट, हट। कुछ स्वागत कइ दी साहब। कइ दियो। ध्यान ना है हमेशा ही झपड़वा। हाँ, कइ दियो। वहो, वहो। तमीज सिखाई रखे हो। हाँ, एक बात जाने रहे हो। हाँ। चल निकल साले, चल भाग। छोड़ दे, जाए दे, जाए दे। कुत्ता साले। हेलो। चलो, चलो साहब, दे मोबाइल। चौकीदारवा कहाँ? आज मूड बहुत सनका है। ई चौकीदार चाहे जे हुए ना, अगर अब्बे सझवा का आई गए, तो उनका दारू पियब जितना है, निकाल लियो। तो कौनो जुगाड़ करो साहब, बदल दी चौकीदार। मोबाइल उठाओ। चलो। चल, दई के आयो, सबका बताया आई कि कैमरा लगवाए लियो, थोड़ा ध्यान से रहें। आओ। आतंक फैलाए हैं साले। देखा, पहुँचते भरे हम। अरे, हमार नसीबियो चुअक है। कुछ तो है साहब। जहाँ पहुँची थे ना, बैठो।